कैसे मठवा मांगे अइबू हमरे फुआ? अरे हमार बिटिया, का करबू, दुनिया के रीत है। तै जो उनके मठवा के चिंता जिन कर। अच्छा। हे अम्मा, तनी जल्दी करा। अरे हाँ, आवत है दहिजरू के नाती, पाहुन बना है, जाना ही ना। अरे का पाहुन गरियावत हो, तोहार दामाद है। अरे बहिनी, कबई के कहा त चला, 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 बहुत मेहरियान बा दहिजरा के नाती। भर देई न तब है, आई जही थाव बाव लागे। अरे बापा रे बापा, आई देखा मेहमान आई गए। बिट्टी, हे बिट्टी। का हव? आंधी तूफान भइल बाटू। अरे, पहुना आइ गएन घरे। तैयार भई नाहीं तई? हाँ, तैयार है। हाँ, तो एक काम कर, जल्दी हमें गिलास लोटा में पानी दे, हम जाई उन्हें पियाई देई तब से का, और बैग वैग लेके जा, ठीक बा? यहाँ घाम होए लागे धीरे धीरे ना, तो परेशान होइ जाही पहुना हो तू। त आज रोक ला, कल विदाई कर दिहू। अरे नाही बूढ़ा, तोरे फोन आ रहा, कहाँ मरा परा आ जाई भेजे। बूढ़ा से ज्यादा माई तही तो परेशान बाटी। अरे ठीक बा, ले आओ बिटिया, जा, जा पानी ले आओ। अम्मा, ए अम्मा। पा लागी अम्मा। खुश रहा भैया, खुश रहा। हला पानी पी ले। हाँ, हाँ, पी लेत है। आई तनी अम्मा जल्दी बिदैया कराए दे, नहीं तो घाम होइ जाए। हाँ, हाँ भैया, बिदैया करवावत है। अब बिटिया बिटार हईन, केतना उतलहली करबा, घंटा 2 घंटा तो लगे जात है। हाँ, ठीक बा, पनिया पी लेत है हम। हाँ, हाँ, पी ले, पी ले, चल। आवत है लियाई की। समझ गया। बिट्टी, हे बिट्टी। आवत हई। अरे निकल तू धिया, आय, कब से पाहुन बैठा हन, इंतजार करत हन, तोहार सजने बजना होत 1 घंटा से। चल बाहर निकल। अरे हे बहिनी, अरे ऐसे छुच्छे मुँहे चलत हऊ, तोहरे शरमऊ नाई लागता? खाना वाना सबेरे में खाए त रहे। अरे धिया रोइ दे तू दुई आखर। हाँ, गाँव देश के मेहरारू का कही कि इनके बिटिया के रचकऊ रोहू नाई आवतई। अरे माई, हमरे रोवई गावई ना आवत, जानी कि ना, चल ऐसे पहुँचाओ। अरे त का पढ़ियो लिखू तू? हाँ, इंटर बीए के आउ चार आखर रोवई ना सीखू। हाँ, त स्कूले में रोवई बतावत हन का कि हे बहिनी, अपने घरे जाबू त ऐसे रोऊ, रोवई ना सिखाई जात स्कूले में। अच्छा चल, हम जैसे जैसे रोवत है ना, वैसे वैसे तहू रो। अच्छा ठीक बा, ठीक बा। हाँ चल। अरे हमरी बिटिया। अरे हमरे बिटिया। अरे हे रे, हे हरजइवा। वाह दीदी, वाह। बिटिया त यही हम है रे। हम हई। त काहे बिटिया कहत है? हाँ, त माई तहित कही, जैसे जैसे हम रोए, वैसे वैसे तहूँ रोए। अरे पगली, जहाँ हम बिटिया लगाई, उहीं तै माई लगाओ। अच्छा। हाँ, नहीं जे देखे त का कहे, कहे देखा, एकदम पगलेट इनका बिटिया बा। हाँ, हाँ, ठीक। अरे हमारी रानिया। अरे हमारी रानिया। अरे करे हे रे, हे हरजइवा। अरे तोरे लाज शरम बा रे। आय, रनिया ताई है ताई। हाँ त लइनिया तोही त गड़बड़ाऊ है। कहत रहू हम जब रानी बिटिया कहबै त तू माई कहू। तो कहाँ कहू माई, तू तो रनिया पता न कहाँ से आई गई। घरे के बहरे आई गए है। हाँ। यहाँ जवन रोए, कायदेस रोए। हाँ। ठीक बा है, नहीं तो अड़ोस पड़ोस के मेहरारू देखी कहीं एकदम गन्हौरी रोवत है। हाँ। हाँ? हाँ, हाँ, जिन करी। ठीक बा, जैसे जैसे हम कहब, वैसे वैसे रोए। जहाँ हम बिटिया कहब, वहीं तै माई कहे। हाँ, हाँ। हाँ, चल। रोई लेब, रोई लेब। हाँ, चल, आओ, भेंट के रो। हाँ। खड़े खड़े रोवत हईन। अरे हमारी बिटिया। अच्छा। अरे हमरे माई। जाऊ त ससुरवा में कायदे से रहू बिटिया। देवरवा नंदिया, कमवा उसका ये त का करब मैया। देवरा नंदिया के कूच दे मोहवा। ठीक है। ससुइया बड़ी डाइन बाटे मोरी मैया। ससुइया रड़वा बिना त हमें आपन बिटिया पहुँचाए दिया, धई के कचर दिए मोहवा। ससुरा बड़ा खइचड़ बा, माँ मोरी मैया। अरे ससुरा बिना त हम आपन बिटिया पहुँचाए हई, मारे त बुढ़ौती ओनकर खराब होइ जाए मोरी बिटिया। जौने से बियाहवा कइलू बकचोद बा मोरी मैया। अरे त काहे रोवत हऊ बिटिया, सस बकचोदे बिना, हमार सीधा करे बिना बिटिया जाता। ऊंची ऊंची बखरिया देख के बिहैलू मोरी मैया। हम नाहीं जानत रहे कि बखरिया के अंदरवा खड़हर बा मोरी बिटिया। चल मेहमान अगोरत हन देख। तकियवा के निचवा मोर चर्जरवा बा मोरी मैया। रहै दे चिंता चर्जरवा का, पहुँचवाई देब मोरी बिटिया। तबले कैसे मोबाइलिया चार्ज करब मोर मैया? ए कलौता, ए बहनी चुप रहा। भेंट नहीं रे, तोरे कुछ आवत है भेंट? अरे। अरे मोरी रनिया। अरे फुआ है रे। अरे मोरे फुआ। अरे हमरे गुड़िया हो। अरे मोरे गुड़िया हो। अरे धिया का जब रोवत हऊ तोहार गुड़िया थोड़ा फुआ कह के रो तू। गाँव जवार मनई का कहे? फुआ। अरे आए भाई। फुआ। ए बिटिया दुनिया का अब कैसे मठवा मांगे अइबू हमरे फुआ? अरे हमार बिटिया का करबू, दुनिया के रीत है। तै जो उनके मठवा के चिंता जिन कर। हे अम्मा, तनी जल्दी करा। अरे हाँ, आवत है दहिजरू के नाती, आय पाहुन बना है, जाना ही ना। अरे का पाहुन गरियावत हऊ, तोहार दामाद है। अरे बहिनी, कबई के कहा त चला, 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 बहुत मेहरियान बे दहिजरा के नाती। अब बतावा बहिनी। ए माई, ओनहु से भेंट के रोवे क होए? अरे नाही रे पगली, आय देखत है बिटिया के रोवे ना आव, सिखावत है, तोहे उतलहली लाग बा। बड़ी डाइन सास बा। कलौता, एक बात तू हमार बात मान ले, तू बिटिया के अपने मूड़े पे चढ़ाव, लेकिन रोवे कभो सिखाए यहाँ पे। अरे हाँ, जाए त कवन मतारी बाप सोचेलन कि हमार बिटिया रोवे? अरे हे रे, ऐसे ढाकी ले रे, ससुरे जात है, चल। अरे चल। हमार ई बिटिया। अरे हमारी बिटिया। अरे भूल जाते हर जाइए बात आई। अच्छा, अरे हमारे माई। चल हे दीदी। चल। अच्छा। चल ए भाई, चल। बहुत दुख बा जानू। एकरे हम का समझाई, जाए जहाँ रहे, उहूँ दाल दरे ससुरे के ऊपर। का? मतलब सास ससुर के ऊपर दाल दर, मतलब चढ़ के रहू ससुरे में। हाँ। अरे तू तो गजब लीला सिखावत हऊ। हला ए भैया। नहीं, तीसरे दिन फुआ के नहीं, यही हमारा बीते नैहरवई में। जा, हला ए भैया, लेके जा। जा। बिटिया फूल है, असराई हमार भतीजी। तो दिक्कत होय ना। अरे दीदी, रहे दे तू, अब ढेर चढ़ावे बढ़ावे के। हे देखा, हमार फुआ और हमार माई बहुत माया करत हैं। अरे जाबो करबे। जा, एक महीना बाद आया। अरे चलबे जो रे इतना। अरे माई तोर आस नाई देख पावत है, हम जाने। जाए दे, अब एक महीना और रह लेब तब जाबे। हमरे आंसुआ का चिंता जिनी कर हमारी बिटिया। बस करा अम्मा, तोहार आँख पिराई लागे, मुँह भरभराई जाए। बुआ हमार इतना रोवत नदी गाड़ू, जाए एक महीना बाद आए विदाई। अरे जो रे, चली जाऊ वापस जिनी आऊ हमार बिटिया, नहीं तो गोड़वा तोरी देब, फिर देखाई जाऊ घरवा। भाई। खड़ा कई दलिद्दरवा भागी गई मोरी भौजी। अरे दीदी, अपन घरे के दलिद्दरवा उन्हन के ऊपर मढ़ी दीहा। अब उन्हन ले जाए के दहिजरा के नाती ओके झेलई हमारी दीदी। रो, ए भौजी, तोरे घर के नागिन रही, नागिन निसर के। अरे बहिनी, नागिन तो छोड़ा, डसिन रही, एक्कउ काम नाई करत रही। दिन भर उही मोबाइल चलावे, दिन भर उही लोटी रहे। के कहे बहिनी आजकल के बिटिया बेटवर के? देख के खर खात रही हम। हाँ। के दाई आई। हाँ, जाए दे, जाए दे उन्हन, अब उही झेले, चाहे मरे, चाहे जिए। चला, चला बहिनी।